राम राम भैया, हम आशीष शुक्ल फिर से हाजिर हन लइके संजय अवधी भैया द्वारा लिखित कविता बाबा के बगिया। तो चलें भैया, शुरू कीन जाए। बाबा के बगिया फरत रही, खूब मौज कीन लरिकाई मा। अउ आज लड़कपन देख लियो, बाझा है वाईफाई मा। कुल पे भारी भा मोबाइल, हाथे के ढेला छूट गवा। गूगल पे मिले जलेबी, अब कातिक के मेला छूट गवा। ठेला पे आम न मीठ मिले, ना रहिगा स्वाद खटाई मा। अउ आज लड़कपन देख लियो, बाझा है वाईफाई मा। गावन मा होत बियाह रहा, बगियम कुल टिकत बरात रही। सिस्टम कुल रेडीमेड भवा, अब कहाँ भाए ऊ बात रही। एसी कूलर ना दिए कबो, है जवन मजा पुरवाई मा। अउ आज लड़कपन देख लियो, बाझा है वाईफाई मा। बप्पक जुग आवा बेच लिहिन, ना यक्को पेड़ लगाए हैं। कुछ नस्ल विदेशी लाए केर गमला मा खूब सजाए हैं। तनखाहे पर राख लिहिन माली, हेरत हैं महक दवाई मा। अउ आज लड़कपन देख लियो, बाझा है वाईफाई मा। महुआ, लकड़ी अउ आम नीम, मोरे के पोखना मिलत रहा। खूब मेर मेर के फूल कबहो बाबा के बगियम खिलत रहा। होमी के लकड़ी आमे के हियरत हैं आज झिलाही मा। अउ आज लड़कपन देख लियो, बाझा है वाईफाई मा, बाझा है वाईफाई मा। तो भैया, संजय अवधी द्वारा लिखित ई गजब के कविता आप सब दबाए के धुआंधार शेयर करें और हमरे चैनलवा का तनी सब्सक्राइब करें। जय हिंद, जय भारत, जय अवध, जय अवधी, वंदे मातरम।